हमें तो अपनों ने लूटा, गैरों ने लूटा, मारा सबने मिल के लूटा। बतावा, कवन छुछिया सार चोराई लइ गे? का रे हे मोटुआ के माई, कवन हमरे 1 लीटर छुछिया चोराई लइ गे रे? बतावा, उ तो चना बेच सुत्ती रहा, तो पता न का रुकी रहा। अच्छा, आज उन्हें बतइबे करी, आज फरियाई ले। वाह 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 वाह, क्या असबाब, लुट गए दिल के नवाब। लागत बा बेचारी के एकर चाहे वाला चला गइन का ऊपर। ए, ए! का चिल्लात है? कहाँ त झुल्लत रहत ही, सुत्तत रहत ही, दिनवा में हरदम रे बैठे बैठे। सुत्तत रहे? अउ का करत रही? कब बोला है? कब बोले है? काने बहिरे हउ, का लगत हउ? जैसे माई बिटिया दुनो जने बहिरे हो, तोसे का बियाह कइके हम ना पगलाई है एकदम। कब सुबह चिल्लात ही, "हे मोटुआ के माई, हे मोटुआ के माई", सुनात नाहीं बा का? कैसे चिल्लात है? तोहर वजह हमरा सुनाबे नहीं करा। नाही, अब्बे खाली कह दी, "अरे वह तोर भैया आवत हन न।" सार जैसे लागे आहूजा के स्पीकर में चिल्लवाए के बोले न कि भैया आवत हन, तुरंत सुनाई जाए। और तोहे तो उस तरह सुनाबे न करत। तोहे तो हमरे घरे वाले वैसे भी खराब लगत हैं। खराब? खराब नाहीं लगते न हमें, बहुत खराब लगत हैं। इतना खराब लगत हैं न, हम सीना फाड़ के आपन तोहे दिखाए ना सकत ही कि हमें कितना खराब लगत है। तबे ना बाती बाती में हमरे माई के लेते आवत है बीचे में। जब हमसे तोसे झगड़ा होता तो माई का कहत है? कमवा उहे करे है, कहे रहे जनरेटर 7 केवी के दे के, देहेन 5 केवी के, उहउ सार सेकंड हैंड हउ। बतावा त का उनकर पूजा आरती करी? तो का तोहे फॉर्च्यूनर दे देतिन का? और हमसे देखा, अब जबान फबान लगावा जिन, हमार मूड खराब होत हो, अब्बे जा बाई पी के दारू लगब मारे तोके, सही होइ जाबू तू। तू हमें मारबो? और का करब? चला मार के देखा, मऊ देखब कैसे मारत है तू। मारे वाली बात करत हू? रुक, हम रुका पी के आवत है, रुकी रहा। पी के आवत जान रहा तब बताई। ई पगला से बियाह कइ के हमार नसीब फूट गए बा। जा गए है ना दारू पी के आवा, बतावत ही तो हम। देखी का कइ लेत है। हम जात है सुत्ता है। मारेलू कजरा, लगावेलू झगड़ा, करेलू दूध के कूला। तोहर चढ़ल जवानी रसगुल्ला। पतोहुआ के यार एकदम बड़ी साफ सोई बाटे, छू जाई का? छू देई कि ना छुई भाई, बहुत देर लागल, गाँड़ फटी परी बा यार। पतोहू बा यार, पहली बात ई बा सरवा। छुई सरवा ना छुई यार, पता चला अब छू दे, जान जाए, छोड़ जाए यार, मारे ओरे लागे भाईवा। एक काम करी का सारे के, छुबे ना करी, फूक फूक के उड़ाइ दे कपड़वा, ढोंढ़िया देखाइ जाए भाईवा के जाने। ई आइडिया ठीक बा, हमार बाऊ के जाने के ट्राई करे होई। कुल ठीक बा, ई हाथ रखे हउ लागत तब सार उड़त ना बाटा। अब एकरे हाथे पे भगवान चिड़ै कौआ हग देते तब। लेकिन तो सरवा का बताई, जब खाना खाए बैठी तबै सार कौआ हगत है। अब एकरे ऊपर हग देता भाई। लेकिन त हगबो न करिहैं, हमहीं कौनो जुगाड़ लगावे के पड़े। हाँ, हाँ, हटत, हटत, तनी सा और हरिये पतोहिया फेंक, और हर, हर। के जाने के छुआई दे, सही होइ जाए। फेंक, फेंक पतोहिया, ओरे फेंक। हाँ, राजा फेंक दे। अब ढोंढ़ी लौक जाए। अरे राजा, बुढ़िया, तोरे पतोही का ढोंढ़ी लगा। लेकिन सरवा फूकी पहले तब ने। कवन साड़ी लियाई बाटू पतोहू, फूके सरवा उड़त नाई बाटे, अब का करी, कवन टिकड़ा मारी। आइडिया, एक सामान लियाई भी उड़ जाए, एक सेकंड। अब भैया लोग के जाने उड़ि जाए पतोही खबरे लुगा। इही के नाते बतावत हई न, दुकानदारन से हमार जीव उबियाइ गए हो, इतनी गड़ू गड़ू साड़ी लइके आवत है न, बतावा, पंपी से मारि न आवत ही, सरवा उड़त रही बाटे। अब एके बिदु हम का करी, हमरे ये टेंशन पकड़ ले बाटे, का करी भगवान। सरवा हम तो हाथ साथ कैसो कैसो एहर ओहर फेंकवाई दे, अब एके कैसे उड़ाई? आ तेरी माई। उड़ता उड़ा बाटे, अब का करी? आइडिया। अरे सरवा एका कही हो गए, इसका हम तो यूज ही ना करे। अरे ना, लौके, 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 लौके। अरे बाऊ, तू का करत है यहाँ? पतोहू, हम तोहई का बताई, हम का करत रहे। तोहार कुल चिजिया बड़ी गोर गोर बा हो। तोहरे लाज नाहीं लगा, की बतावा? पतोहू, एक गाना सुनाई तोहके। गाना सुनाइए हमें। मेहर के फरज निभइबू का? तोहार बेटवा आ गए हो पी के, हुआँ आवे ड्रामा करत है, तू अलगे ड्रामा करत है। तोहरे शरम नाहीं लगत है? तोहरे का लगित है, तू हमार का लगत, जाने नाहीं? ए पतोहू। बुढ़ाई गया, तोहरे शरम नाहीं लागत, पहले ई बतावा। लागत, लेकिन तोहे देखी थे ना, कुल सारे कोस लम्बे से भाग जात है। सच्चा बतावत ही, बहुत नीक लागत हू तू हम्मे। और भगवान जाना है, पूरा जितना जने देखत है, सबकर कसम खाए कहत है। तोहरे नियन लड़की हम दुनिया में ना खाली तीन चार ठे देखे बाटी। हे बाबू, देखा, ई कुल बात जिन करा, जाना कि नाहीं? तब कवन बात करी? बुढ़ौती में हमरे यही कुल आवत है, दुनियादारी से मतलब नाहीं बा हमें। सठियाई गए है का तू? ए पतोहू, सठिया फटिया वाली बात छोड़ा, सच्चा में हम तो एक चीज बताई, मजे का I love you करी थे। काउ करत है? I love you. हम तो I love you करे लायक देखात है, हैं? तार बेटउआ काउ करी हैं? कहा थे फेसबुक का देखे रहे ने, और सास, पतोही और बुढ़वा वाला मजे के ना वीडियो आवत रहा, बहुत निक निक। हम देखे ना, तब हमहू कहे, हमहू ऐसे करब, सारे हमहू। हाँ, उहे तो खेली खेला। हम सबके पतोहू मती ना है, जाने, ई दिमाग से निकाल दे अपने तू। तब बात ना बने? नहीं। ना बने? नहीं। तो घरे से निकले के तैयारियों कर लू, पूरा जायदाद के मालिक हम हई। अच्छा। खेत, घर, गहना गुरिया, कुल तो तड़ी पार कर देबै। हाँ, एक चीज न छुए देब। हाँ, तू जिन छुए दिहा। हमें ना चाहे ऐसन। तू अगर हमें ना छुए दू, तो हम तोहे बिल्कुल न छुए देब। आवे दा, तब बताई थे ना तोहे हम। अरे पतोहू, हम तो तोसे मजाक करत रहे, तू बेटवा से हमरे का करे बताइबू? तू हमार घर ले जा, हमार गाड़ी ले जा, हमार जायदाद ले जा, हमार जमीन ले जा, कुल ले जा। उ तो हम मजाक करते रहे। देखी, हमरे पतोहू का अगर दूसर कौनो बुढ़वा पटावे के कोशिश करत हन, त का हमार पतोह पट सकत है? लेकिन तू खरी उतरू, हमरे परीक्षा लेत रहे। गाँव वालो, हमरे पतोही मतिन कौनो पतोह नाय। मान के पतोह, तू केहू से न पटबू, हमसे नाय त केहू से नाय, ठीक बा? तू सुत्ता, आराम करा, आराम करा पतोहू, सुत्ता, सुत्ता, सुत्ता। हम जात ही जानू, जाई तनी घूम टहल ले, ताश वाश खेले आई। तू सोवा, कौनो टेंशन ना, सोवा। बाऊ सच्चे कहत रहे, झूठे कहत रहे? अगर बाऊ सच्चे कहे होते ना, तो हम पट गए होती, लेकिन बाऊ तो डर के मारे भाग गए, एकदम डरपोक हैं।